सांस्कृतिक विरासत और देश मा जब साहित्यिक विरासत के चर्चा हुई, हर मंच पे हुई, तो एक मजबूत साहित्यिक और सांस्कृतिक भाषा अवधी यहू के चर्चा हुई। अब रामचरित्र मानस के रचयिता बाबा तुलसीदास अवधी भाषा और संस्कृत के सबसे बड़ा प्रेरणा स्रोत ही कि पूरी दुनिया मा अवधी संस्कृत के डंका बजवाए दीन। तो यह अपनी अवधी संस्कृति का, अवधी भाषा का मजबूती से रखा। इतना मजबूत बा कि सिर्फ देश मा नाय, विदेश मा डंका बजत बा। अवधी भाषा अपनी विरासत के कितनो बड़ा महान हस्ती हुआ और दुनिया मा चाहे जहां भ्रमण किहा, लेकिन अपने मजबूत मंच से अवधी भाषा का और अवधी की संस्कृति का कबो बिसराया ना। रामलला नहछू मा चारों भइयन के पैदा भये पे मंगल गीत लिखे हैं, जेका हम सोहर के नाम से जानी थी। तो सुना जाए थोड़ा सा धुन।